लागत है चला गा बाटे। आई, लागत है फिर आई गया। हाँ, आई गया, आई गया। का बतउब्या? चला जा ना, कनबोजा लाल कइ देब, बताइ देत ही। प्रधान, होश में रहा, ठीक है ना? ना, हम बेहोश में ना आई। और सब खान ना, ना कि हम तो आएंगे चमचागिरी करब, गेहूं काटब, उ करब। को भैया? हाँ? चोन्हर के घर इहे आटे? नाहीं, मुकेश अंबानी के घर आटे। चोन्हर के घरे का पूछा था, चोन्हर के घर आटे ई? हाँ, तो उ जौन ता किस्तिया रही, चार पाँच किस्त तोरे आए ना, ओका जमा कर देना, ता गाड़ी उठा ले जाबे। आई, हार्ट अटैक आई, हार्ट अटैक आई। लागत है चला गा बाटे। आई, लागत है फिर आई गया। हाँ, आई गया, आई गया। कब जमा करबे? किस्त कब जमा करबे, हाँ? जमा। तोका मजाक लागा है? सोचा हम चला गए हैं? जमा कइ देब साहेब, अबे बजट गड़बड़ाइ गया है। हमसे ओसे ना मतलब, आज समझे कि ना है? तो आ गाड़ी उठाए ले जा, ऊपर से घर कुड़की कइ देब, समझे कि ना है? अरे साहेब, समझा करे, हम काम करे के मन ना कहता, जौने समय छाहर आई गए ना, वही समय काम कइ के तोहार लोग किस्त चुकाइ देब सब। हाँ, तो अब मतलब फिर आउब, तो फिर कैसे नाटक कइ लेबे? नहीं साहब, सही सही आइ गया, ससिये रुक गए रही ना, मौसम सुनते मान ना। तू हमसे का अथी मजाक करबे? हम इस तरह बहुत झेले हैं, समझे कि नहीं? हाँ साहब, आज और झेल ले बस। अब की जब अउबे पक्का है, चार पाँच किस्त का पैसा इकट्ठा एक दाम दे। हम जान ला, अब की महीने के लास्ट में वो बता देते ही। लास्ट में सिर्फ, साहब? सिर्फ अब किन। साहब, 3 दिन बचा है, महीना बीते में बताओ ता जो ना, फिर कहाँ जुगड़वा करबे? हाँ, तो हम ना जानित। अच्छा साहब, ये बताइ दे। हाँ। हमार एक किस्त कितने रुपये के बाटे? तोका ना पता है? साहब, 5-6 महीने ये जमा करे ना। हाँ, तो हम जोड़ के बता देबे, तोरे के मोबाइल मैसेज आई जी, समझे कि नहीं? चला ठीक है साहब, हम तो कहते साहब, अगर जैसे एक आध किस्त जमा कर दी, हाँ। तो कै साल के फुर्सत मिल जाए? साल के फुर्सत लेबे तू? चार पाँच किस्त अबे छोड़े है, एक महीने के दे दे, का अथी साल के फुर्सत चाहिए तो कहाँ है? का करी साहब? पूरा जमा करे के होए, पूरा। साहब, फिर हमका पूरा जमा करे बिना कम से कम 10 साल लाग जाए। कहीं नहीं लेहा, जब ना आए औकात रहन तो। साहब, वो तो मनई चढ़ा जैन लाई ले और हमारे ले के औकात ना रही। ये तो जान ले, सारे 10-10, 15-15 रुपये चंदा का एक तो गाड़ी निकलवाएगा। रहे दे। अब पुलिस वाले के लिए के ना, ता घर कुड़की जरूर करवाओ। अरे नहीं साहब, ओके जरूरत न पड़े, हम कहते ना, एक महीना किस्तिया ले जा ना। ले, 2500 रुपये भाई। चलो ठीक है। हाँ, वो काहे साहेब? हाँ। 200 रुपये दे दे साहेब, इनसे गुटखा बीड़ी भी ना। साहेब, कुछ है दे द्या। लात है, लात ले ले। ना साहेब, ओकर रखे रहा अपने लगे। हाँ, तो जाने रहा। और इहो जल्दी जमा कर दे, जौन बाकी नहीं, तब की जाने रहा। अब की आओ तो फिर अब की बहुत बुरा हुई जाए। बतावा ले, 2000 मेहरारू पेटिस निकाले रहे हैं, ये लइके चला गए मेहरारू भाई, ऊपर से जान जाए मारी। कहो भाई, का करता है? मतलब, तू टोक दे, हम टीम बनावत है, टीम में मत है। ये सब का करता है, हमें का मिले? कुछ मिले ना। अबे तू जानबे ना बे। हम सब जानते हैं, हम कहीं छोड़ दी नहीं सब जौन तू करता है। अच्छा, का करता है? टीम बनावत रहे यार। ऐसी का होत बनाए से? पैसा जीता जाता, और का होत? पैसा? और का? यार भैया, तब तो तू सब जीता होबे खूब। हाँ, जीता तो है, 50,000 जीता है। तो भैया? और का? हाँ, तो यार भैया, उनसे 20,000 रुपया हमका दे देते, गाड़ी की किस्त जमा करे के रहा। अरे, तू मांगे लागे, मुंह खोल रहा है। तो का करी यार भैया, फाइनेंसर आ रहन घरे, आज हड़कावत रहन, मरबो भएन दो तीन मुंह का। अबे जीता ना, मजाक करते तो। फालतू है भौकाल पेला था, जीता ना एको रुपया। अब आशा रखे ही लगाई थे। का जान जीतिन जाए एक दिन। अब हम तो पहले न पनौती लाग गा। नहीं, नहीं, हमरे न बोले से तोरे पनौती लाग गा, नहीं, हमहिन बोलबे भाई। बतावा, बता, किस्मत खुद के खराब है, बतावत हमका। किस्मत ना साले, तो सकलियो खराब ही है। तो है? अरे हम तो हैंडसम गोरा चिट्टा बॉय है ये। तबे देखवा रहा थी लौट गया। पर्सनल मैटर में ना जाए, बता देते ही। घर ना आवे, अभी ना लौट जाते। हाँ, जब पैसवे ना ना तो घर कहाँ से रहे? घर कहाँ से बनोगे बिना कमाए? नहीं, तोहरे बहुत रुपया बा ना। हमरे तब बना है, ठीक है ना, दो तीन कमरा बना है पक्का। अरे वो तो तोरे बाबू बनवा दे ना, ऐस कैले साले ना, तू सब खाए बिना तो मर जाते हैं। और तू? वो तो हमरे खेत है, ये है। खेत है ये, तो बाप तो सब पी पी के नाश करता है। अब फालतू ना बोला, बता देता ही, बाप पे ना जाया। तो तू का करे हमरे बाप पे गया फिर? नहीं, जैसे तोहार बाप दूध पियत ना, दारू पीबे ना करत। हमारा बाप पियत तोसे ना मतलब, लेकिन बनाए बहुत ना, ठीक है, कमात। हाँ, तो हमरे बाप को बनाया, बता देते, बल भी सब मड़ा रही थी। अच्छा, पैसा तो है यार, कब? हाँ यार, खोपड़ी खराब या पैसा ना मिलता यार। एक काम हाँ करबे। कौन काम आबे बताओ, एक काम ना, दो चार काम करब। हमारे चलते गेहूं काट देते, 4 रुपये दिहाड़ी दे। बात के साले ना कहिए, हम आपे गेहूं ना काटे जाए, ता काटे जाबे। गेहूं गर्दा हमरे सूट ना करत। हम जानते हैं भाई, प्रधान कह दे ना, तो दौड़ी जाबू हंसिया ले काटे। के प्रधान हर दे के गेहूं काटे उटे ना जाइत हम, जानता है? जात है, हमका बतावा ना, ठीक है ना? हाँ। उनका डरात है, तू अभी ना काटे चला जाता। के प्रधान का ना डराइत, प्रधान वोट लेते ना, वो आपे काम कराते हैं, ऐसे उसे ना मतलब है। चला ठीक है, देख लेब तो तोका बताउब हम। हाँ, देख लेबे, हम राजा के नात यही, राजा खान रही थी, राजा हमेशा बना रही थी। तब आज में कोई भी ना आया। चाहे रुपया रहा या ना रहा, कपड़ा लत्ता में कमी ना हो पावत। चार मनई सलाम ठोक के जात हैं। वह जौन किस्ती वाले आवत हैं हर महीने, तब यार मुँह चुरावत हूँ, घर में घुस जात हैं। तोहरी खान तो ना ने जानता है। हम कौन लोन लीने, कौन लोन लीने, हमरे लगे के आवत है? तोका लोन मिलबे ना करे साले, जानता ही क्रेडिट फॉल्ट या तो है। तोहरी खान। बता देते, मैं बहुत इज्जत या फाइनेंस वाले से बता देते। हर किस्त महीने में 4 महीने लेट देई थी। हाँ, पर तब कुछ बोलते ना, काहे घर मिलबे ना करी ना। हाँ, तो वही घर में घुसुरा रहा था, जान था, डेट निकल गया 2 दिन पहले वही अंदर। अरे मोहे लागन बेकार है, जो मन हम तो काट अइबे। हाँ। चला जाए, हम तो चला गेहूं कटिए चलती है, मड़ाई चलती है। हम सी दोनों अच्छा काम पैसा कमाए ले हो यार। नहीं, हम पैसा ना कमाब चले, पर मड़ाई गर्दा हमसे बर्दाश्त ना हो। पता लाग, सांस फूले लाग, वहीं मटक गए, निपुर गए तो पैसा चला जाए। जौनो आवे, गजोधर, हमका कहत रहन ट्रैक्टर पे चला मारे बिना गेहूं, और देंगे कितना, 150 रुपया घंटा, अगर 8 घंटा चल गए ना तो 1500 रुपया रोज कमाते नहीं। तो जाते नहीं, हम आपे लेबराना का एक भर लेब, पर वैसे हमका लेबराना करे का जरूरत है? बाबू 2 बीघा, 1 बीघा बेच दे तो ना, का ना कमा, खा। बेच लगा दे तो बाप बताओ दे। बाप से ना भाई बता देते पिचाली राम, और का कह पाउबे तू? अरे पनौती, टीम फिक्स ना कर, आ गया ये तो के। कटाए कितना बड़ा खेत जू भी आए। काट डाया हो? हाँ प्रधान जी, काट ही डाए। कहा थे प्रधान जी? हाँ। लाओ दिहड़िया दे दे 4000 रुपये। 4000 रुपया? हाँ प्रधान जी। कहो 200 रुपया दिहाड़ी हो तो यार 4000 मांगता है। अरे प्रधान जी, मतलब 200 रुपया दिहाड़ी प्लस आपसे 3800 रुपया उधार मांगत ही। देखा भाई, अबे पैसा वैसा मिल न पाए। अब देखा उतनी पियरा दिखा दिया है। हाँ प्रधान जी, ओके काट 15 बिस्सा होए लगभग। हाँ, ओसे कम ना बाटे। हाँ, तो ओका काटे क्या है? के का हमका? हाँ, तो और के काटे? अकेले? अरे यार, एकदम पगला यार, काहे नहीं काट सकते यार? ओकरे बाद जौन गेहूं काट उठा है, एका बांध के माड़े क्या है, ठीक है? ठीक है प्रधान जी, होइ जाए काम। हाँ, एका सबका ही लेबा, तबे पैसा मिले ना, ओकरे पहले मिले ना। ई का बात बा प्रधान जी, हमका किस्त उस्त जमा करे का 6-7 महीने के रुकी है, ना हमार मेरा उ गाड़ी खींच के चली जाए। अरे तो यार, तू गड़िया लेत रहे तो का हमसे जो ना पूछे रहे कि हमार किस्तिये जमा कराए द्या प्रधान जी? ना है, पूछत ना रहे। अ तै काहे यहाँ लेबिर लेबिर करे, आपन काम कर। का बा? तो ना प्रधान जी। का हो, कहा था हम गेहूं कटबे ना करे, वीआईपी आदमी है। हम हाँ? गेहूं ना काटे आई प्रधान जी, सिर्फ आपे खेत देखावे आ रहे हैं कि कट गया है हमार खेत। ओकरे बाद, मतलब, हम आना रह का, तेरे घन चश्मा लागा का हमरे? कबे हम कहाँ गेहूं काटब? हैं? गेहूं तहीं काटे हमार है ई वाला। ई का बा, आँख मारता बे? अब प्रधान जी, आँख मारता तो भाई। अरे होए, कुछ करोड़ पर ये होए, मान ले। अरे हमका कहत रहन हम गेहूं ना काटे। हाँ, हाँ। वो हमके प्रधान फोन कर दिए ना, तो दौड़ा जाबे, हमार ना कटबे भले, लेकिन प्रधान के जरूर कटबे तू। अच्छा, एक बात बताई, हियाँ पिचाल जिन करा, समझत आ कि नाहीं? चला ठीक है प्रधान जी, मिला। हमहू पैसा दी तनका, ठीक है? अरे पैसा देते यार, तो देते यार, हियाँ काहे चला आया तू निपोरा करे यार? अरे हम ऐसे जात रहे, देखे हियाँ बात चलती है, रिरकत रहे तोसे पैसे के बारे में। हाँ, बहुत रिरकत रहे, तू तो रिरके चला आया। रिरके हम ना आया बाटे, ठीक है ना? ए लौंडे, अबे सारे गेहुआ काटे क्या है? जात ही घरे, आउब तो काटब। देख ले। इनसे तो हम बाद में मिलब ना, जो का बाद में मिलबे? हमार लेबर भगा दे, चला आया यार तू। लेबर रहन कि वो डर के मारा आ रहन, जानता तोहरे। हमार डर? और का, प्रधान के डराट ही। केतक हमार डर गया का, उनका हम खाए लेत का? अब जाई जो ना, हमार ना काटन की, हम कहत रहे काटे, पैसा दीत का हम उनका? बड़की पैसा वाली बनिया। भाग गए उनका, मैं बताऊँ हम। का बताऊ ब्या? चला जाना, कनबोजा लाल कह दे, बता देते ही। प्रधान होश में रहा, ठीक है ना? ना, हम बेहोश में ना आए। और सब खान ना, ना कि हम तो आएंगे चमचागिरी करब, गेहूं काटब, उ करब। अरे चला, चमचागिरी तो अच्छे अच्छे करत हन, तुहू करब्या एक दिन आई के। अपन कमाई तो अपन खाई, ठीक है ना? अरे चला, कोटब तबे चली जा तू बोरी ले। No, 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 no.